अब तो हम बहुत खटा। ए गोलुआ मम्मी, रुक जा रे। कहा थी हमें जाए दे गोलू के पप्पा, तू तो और। रुक, कहाँ जात है ते बताई दे। का रुकी, नैहरे जात है। काहे जात है? अरे काहे जात है, मेरे बाबू फोन आए रहा तबे जात है। मतलब बाबू माई फोन आए चल देबू? अरे बाबू, हमरे तबीयत खराब बा, काहे ना जाए देते तू? तबीयत खराब बा, झूठ बोलबू, हाँ? धाने लगवही आवत है, तब तोहर बाबू बीमार होइ जात हैं। कहाँ झगड़ा करता भैया तू सब जौन हुआ यहाँ रस्तवा में? हे भैया, हे देखा, हमरे बाबू के फोन आला जाना, बाबू के हमरे तबीयत खराब है, ई दहिजर के नाती में जाए नाहीं देता। जा, ई मर्दवा जवन हुआ है। अरे यार भैया, मेहरारून का आदत हौ जाना, उ हर तूरे एक एक बहाना मार के नैहरे चली जाती। जब नीयत नाहीं सही तो का करबा तू? अब देख ले, जब वही के धाने के लगवही आए जाना, सांडा उपार के बिया रखे है, कहा तो बाबू बीमार है ना, हम जाते नैहरे। ते बाबू फोन लगाओ, अब वही बाबू फोन लगाओ। अरे का बाबू के फोन लगाए, बाबू के तबीयत खराब बा, हॉस्पिटल में बाटन बाबू हमार। ते नंबर बता दे भैया मोबाइल पे। अरे हे भैया, जाए दा, मिला जुला के नहीं, ई नदी गाड़ा के नियत ही खराब बा। भैया लड़ा झगड़ा हम ना जाए। अरे यार भैया समझावा के। अरे तोहर कर्तव्य हो, क्यों तोहर बात ना सुनी, हमका जाए दे नैहरे। ना जाए देब। अरे नदी गाड़ू हट जा, हम जाब। ना जाए देब। अरे हम जाब, हटा। कैसे जाबे तई? जैसे चलत है वैसे ही जाब। धान लगाई ले, तब ओकरे बाद जहाँ जाए को तहाँ जो। हम अकेले लगाउब, खाए बिना गुबुर गुबुर तो रहा तू। जब कटवही दोनों ही जून आवत है तो भागा तू। हमार माई बीमार बा, हमार भौजी बीमार बा, आए, हमारे भौजी के लड़कियाँ हुआ यहाँ बा, हमारे बहनिया बियाह हुए, नाटक फाने रहा तू। नदी गाड़ू साँड़े से भर भर थरिये चापा ला के करी, करा ही हमका जाए दा। ना जाए। हे गोलू पापा, हमार बतिया सुना, हम ये करिया जात है जाना। हम कुछ ना गोलू पापा, हम ना जाइब जाना। का कहे, का कहे, फिर से कहो। हम करिया हो जाती रुपया में। करे हे रे, हाँ? तोरे करिया गोर के चक्कर में, हाँ? यहाँ मजदूर हैं, 300-300, 400-400 रुपया लेत हन, प्लस नाश्ता खाना लेत हन, हाँ? अब हाँ गहना गढ़ावे को तो कहबू कि गोलू पापा हमें हे ले दे, हाउ ले दे, धाने के लगवैया तो कहा तो करिया होइ जाब। चल। जा, हम जाबे न करब गोलू पापा, छोड़ा, हम ना जाइब। बैगे से मारब। मारा चाहे गरियावा, हम रोपनी में ना जाब। हटा, छोड़ा, हम ना जाब। ए, ए। अरे बप्पा रे बप्पा, बतावा अब 7 बीघा खेत हम अकेले लगाई, हैं? मनई मजदूर इतना भाव खाता है ना, मेहरारू अलग भाव खाता।